यारो दोस्त साथे न बैठे पाई, जौने यस पापिन मेहरारू मिल गए बा। शहर के लड़की से शादी ना करे के चाहिए, सही चीज तो ये है। कौनो गाँव के लड़की से, अगर घासे छोले वाली लड़की से हम शादी करे होई, तबो हमार जिंदगी ठीक ठाक कटत। अब बतावा, हुआँ बैठा रहे चार मनई के बीचे में, हमार फोन कइके बेइज्जती करवाए दिस, मार कचर कचर नादे बा। और यार दोस्त हमसे पूछत हैं, कहो यार, कैसे तू कौन मेहरारू शादी कइले है कि जौन बाटे तोका कचर कचर नादे बा, तोका कहूँ बैठऊ ना देत बा। इतना दूर से आते आते मेरा पैर दर्द होने लगा, क्या करूं, कोई लिफ्ट ही नहीं दे रहा है इतना देर से। लगता है मेरे पापा इस रास्ते से इसीलिए रोक रहे थे जाने के लिए, ताकि मुझे कोई देख ना पाए। अब देखते मैं, सारा सामान मेरा चोरी हो गया, क्या करूं मैं, कुछ समझ में नहीं आ रहा है। वो तो फ़ोन इतना अच्छा समय पे मैंने लुकवा के रखा था यहाँ पे, ताकि कोई पा ना सके। आने दो उस बेवकूफ़ को, आज अच्छे से सबक सिखाती हूँ। साला बदतमीज कहीं का। बैगन। कितना देर हो गया फोन किए हुए, बोल रहा है 5 मिनट में आता हूँ। रुको, एक बार और ट्राई करती हूँ। हेलो, कहाँ हो अभी? मैं पागल दिखती हूँ क्या तुमको? नहीं, नहीं, यहाँ पे हूँ, इस रोड से, क्या कहते हैं, पता नहीं कौन सा गांव बताया, चोरी कोई गांव है। हाँ, वही गांव चोरी, उसी रास्ते पे हूँ। अरे तो मुझे क्या पता, तुम चुप करके आओ, बस बकवास मत मुझसे करो ज़्यादा। उसी पेड़ के पास आओ। हाँ, ठीक है, ठीक है, आओ, तुमको अच्छे से सबक सिखाती हूँ। बर्फ ज़्यादा गए हो तुम, धूप भी लग रहा है। का हो करेजा, का हाल बा? करेजा? हाँ। किसको करेजा बोला बे? अरे तोहका कहत ही। मैं करेजा दिखती हूँ क्या? और का दिखाती है? अच्छा, मुझे लगा किसी और को बोल रहे हो। तोहका कहत ही, दूसरे के ना कहत ही। ए काले कौए, ज्यादा मत बोल, अपनी औकात मत भूल, गंवार कहीं के। अच्छा, देसी मुर्गी बिलायती बोल। अच्छा, थोड़ा इधर आवा। मुर्गी नहीं। हाँ। सुने हो कि नहीं, अगर देसी मुर्गी में ज्यादा मिर्च पड़ जाए तो पेट भी झरने लगता है। अरे उ सब छोड़ा, और का हाल है? बड़ा जमाए उमाए है। तुमसे मतलब, बदतमीज कहीं का। अरे हे देखा। ए, हेलो, छुओ मत मुझे, ठीक है? दूर ही रहो। इतना गंद मार रहे हो, पता नहीं किसी दिन नहाते वहाते हो कि नहीं। अरे जैसे चंडोला पर से उतरी यह, छू दीन रिच बहुत तनकत यह। क्यों छुओगे मुझे? अरे छू ना सकित का तोहका? नहीं, कौन हो तुम? क्या लगते हो मेरे? तहार आदमी, और का होई? आदमी जैसी सूरत है तुम्हारी। अच्छा, ई बताओ, तहार बियाह हुआ भवा कि नाय? तुम्हारी आँख फूट के बह गई है क्या? नहीं दिख रहा है तुमको? अच्छा, ई बतावा, हमसे बियाह करबू, सही बतावा। मेरी शादी हुई है, बदतमीज कहीं का। का जानी कैसे कैसे गवार से पाला पड़ रहा है मेरा। मैं तो आके यहाँ पछता रही हूँ। केका गवार कहत गया? तुमको, और किसको? अरे तोसी ज्यादा पढ़े लिखे ही। अच्छा, दिख ही रहा है वो तो, और का? शकल से ही और अकल से भी। तुम जैसे गवारों के लिए मेरे पास टाइम नहीं है। अच्छा। पता नहीं कब आएंगे वो भी। अरे तू कहाँ जाए चाहत है, एका बतावा। तुमको क्यों बताऊं? ना जात हो, चला हम लिए चली अपने घरे। नहीं, नहीं, अभी तो खाली सामान ही गायब हुआ है, अभी पता नहीं क्या क्या मेरा गायब हो जाएगा। इससे अच्छा है ना, मैं यहाँ से निकल लेती हूँ। अरे का सोचत यह, बतौबू को? कुछ नहीं सोच रही हूँ, तुमसे मतलब चाहे जो सोचूं। अरे पूछत ही बिना मतलब के। मेरी प्रॉब्लम तुमको क्यों बताऊं? अरे बतावा, हम समझ लेब अपने हिसाब से। नहीं, नहीं, हमको नहीं बताना है, मुझे लेट हो रहा है, मैं जा रही हूँ। अरे यार, ई तो मलवा कहूँ जैसे देखे ही और बहुत तगड़ी लागत यह, तो हमें गंवार वंवार कह के चली गए। एका कैसे फंसाई? फंसाओ फंसाओ ना, जाए दे बुजरी। परेशान हो गया, कहीं पानी वानी भर दे, नहाए ले, धोए ले, लकड़ी नहीं सरक ना हमारे। का बाबू? कहाँ घूम के लौटा है? अरे वहीं बैठा रहे दोस्त के लगे, लाओ चलाए दी, नहाए ले पनिया। अब भाई घूम के आया, मुँह उठाए के नहीं, कुछ चलावे भी ना। नहाए ला। दिमाग खराब कर दे यार। हम कहे जब ले खाना वाना बनत बा तो को तो ये आवत बा, कल आवे गए। हाँ बाबू, सही कहा था, हमें लगे फोन आ रहा, हम तो भुलाई गए रहे। ऐसा भुलाई जाबे तू? हाँ सही कहा था, अब फोन कहियो ठा रहा, हम आवत आवत भुलाई गए। जल्दी जाओ, कल लिया क्या? वो घाम में बेचारी चुर जात होए। बेचारी चुर जात होए? पतोहिया पैदल आवत होए, चुरत न होए। अरे जात है का, हुआँ 10 मिनट बैठ गई है चौराहा पे तो कुछ होइए का? चल, चला जल्दी नलका। हाँ ठीक बा। बतावा, घरे से इतना ठीक ठाक गाड़ी चल के आए, अब बंद होइ गए। पता ना का ये स्टैंडवा बांधे हैं रसरी से। अरे, क्यों रे? अरे, कहाँ भागत है? अरे, कबाड़ा लइ ले हैं, का धरे हैं बाबू, कहा त एक ठे नई गाड़ी लइ ला, ना समझ में आवत बा। अब देरे होत बिया, अब ओनहु कचर कचर ना देइए, तुरंते फोने फोन करे हैं, आवा जल्दी, आवा जल्दी। हियाँ गाड़ी की दशा है, स्टार्टे ना होत क्या। चला, होई गई, अच्छा। कचर करिए वही। अब इतना रास्ता खराब है, फोने फोन धइ के चापे हैं। ई ना कि तनिका सबर रखी, कुछ देर बैठ ही आई। ये गंवार पता नहीं कहाँ पे रह गया, इतना लेट हो गया, मुझे तो डर भी लग रहा है कहीं फिर से कोई ना आ जाए। एक तो एक पता नहीं कैसा गांव है, ऐसे ऐसे गंवार पाले पड़ गए हैं, समझ ही में नहीं आता है कहाँ के आदमी, कहाँ के हैं ये। का हो बिट्टी मम्मी, आई गयो? हाँ बिट्टी के पापा, आ गए तो। बदतमीज कहीं के, कहाँ पर रह गए थे? गाड़ी खराब होइ गई तो का करी? बड़ी गाड़ी, तुम्हारे तो चार चक्का आने वाली थी, कहाँ से कबाड़ आ गई? अरे ये ना बनवा पावत है बाबू हमरे, ई का देखत ना बाटू, बांध बूंद के कैसो कैसो लइके आवत है। जब तुम्हारी औकात नहीं थी लेने की तो मुझसे शादी क्यों की? अरे तो हम खुदे पछताती तोसे सदिये कइ के। तुम नहीं, मैं खुद पछता रही हूँ तुम जैसे गंवार के साथ में शादी करके। जब से तोसे शादी करे ही तब से ना सुकून से हमसे खाना खवात बा, ना कहूँ हम यार दोस्त के लगे बैठ के हम दो चार बात कह सकी। कम से कम इतना तो शर्म करते। ये बाइक लेके चले आए हो कबाड़ कहीं का, मेरे सहेली वाले देखेंगे तो क्या सोचेंगी? अरे तू आवत हो, चाहे जो सोचे उ गा भाड़ में। तू आवत हो, कम से कम हफ्ता 15 दिन रुका, ना आ जाओ टिक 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 टिक, कल सुबेरे फिर टिक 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 टिक। तो तुम्हारे जैसे गंवार के पाले में तो शादी करके पछता रही हूँ बस यही। ना तुमको कोई काम धंधा है, ना दूसरों को काम करने दोगे। लावल लावल पहुँचावत पहुँचावत परेशान होइ गए हम खुदे तोसे। मैं यहाँ आते आते परेशान हो गई, ऊपर से मेरा बैग भी चोरी हो गया। अरे भले चोरी होइ गई तो है, तबे कनघट रहा है। रोज आवे जाए का मतलब बा? हे भगवान, क्या करूँ इस गंवार का मैं, कुछ समझ में, इसका अच्छे से घर चल के खबर लेती हूँ। का बा भुनभुनात है रे? कुछ नहीं भुनभुना रही हूँ, क्या बोलूँगी मैं तुम्हारे जैसे, कुछ नहीं। चलो घर पे, बस मुझे फ्रेश होना है। हाँ चल। आओ, डर भी लग रहा है। अब एक आध महीना रहे। कल मुझे सुबह जाना है, ठीक है? सुबह जाना है तो अबकी ना पहुँचवाइन जाब, ना लिवाइन जाब। तुम्हारी अम्मा भी आएगी लेने। हाँ। आराम से चलना, कहीं गिरा उरा मत देना। हाँ, ठीक है। भैया, बहुत ज्यादा जैसे लागत है कि कबो गाड़ी चलाए ना ना, वह रिक्शा बैठ के घूमत रही होबो। अरे यार, मलवा हमें बलाए बा और 10 मिनट टाइमियो दीन बा और बुझरी देवइयो बा आज हमें। अब जाई त कैसे जाई? 10 मिनट में बुझरी खचार साइकिल लेके हम हुआँ जाब त कैसे जाब? एक काम करत ही, चलत ही भगेलू दादा वाली गड़िया मांगी, कह जान दे, लेकिन सार दे कि ना दे। हे भगवान, आज दे देते मजा आ जात दादा, तहार कभो एहसान ना भूलब। चलत ही एक काम कर, दादा से मांगब। दे दे त आज मजा आ जात। अबे तक दुल्हनिया ना आए हमार, पता ना का करत बाटे। अनिलवा का लियावे, पता न कहूँ खेले कूदे लाग फिर से का। ये तो हमार जीवा का चक्कर। का हो दादा, का हाल चाल है? सब ठीक है। कहा थे यार, उहे अपन गड़िया दे देते रिच के। का करबे गड़िया? अरे यार, हमरे बहुत तेज जुकाम बुखार बा यार दादा, दवाई। तू ये जोलहवा के ना ला सकते हैं? वो उसी जोलहवा ले ले परेशान हूँ, बेटी चो सिर्फ पैसा सार चूसत बा बस। ओके बंगलिया खिया? बंगलिया सार एकदम खतम बाटे, उ सिर्फ उ जानता है का करत है, एक दाँव दे दवाई, आराम कर दे, फिर वैसे होइ जाब, फिर दवाई ले जाब, ऐसे ऐसे कहिए से हमें पढ़ावत बाटे। अबे साले। गड़िया बे हमार बाना बे लग गया, हाँ, पतोहिया के लियावे। अरे यार दादा, 10-5 मिनट रुक जाई, दे दे यार। अरे जब बता देन गाड़ी के बाटे, पतोहिया के लियावे, कहाँ से दे दी? अरे ई सार बुढ़वा दे ना का। का भनभनात है रे? अरे कुछ ना यार दादा, दे दे यार, बहुत इमरजेंसी बा यार। अरे जब कहा थे नान गड़िया के बाद दुल्हनिया के लियावे अनिलवा। हाँ, चला ठीक है, चलत ही। बतावा ले, चला आई हम उठाए गाड़ी मांगे, जान पर तो हमरे गाड़ी एकदम बही जाती हैं, ओमे तेल लागत, ओमे सब चीज घटा बढ़ा रहत है के मंगनी में दे दे, गाड़ी हमार खतम हो जाए। मुँह उठाए चला आई है, दादा गाड़ी दे दे, दादा गाड़ी दे दे, दादा केका केका गाड़ी दे दे, हमरे एक्के गाड़ी दे बाटे, मंगवार 25 ठे आवत इनके। चला ठीक बा, अब जात ही फिर देखा जाए। चला ठीक है सारे बुढ़ऊ, ना देहा गाड़ी कौनो बात ना ना। अब की महीना में मऊ गाड़ी ले वाला ही, पल्सर नईकी मॉडल। और लेकिन यार हम अबे काम लागत बा, गाड़ी लेब अगले महीना में। 5 मिनट बचा बा, देखी कै बजा। अरे यार, 4 मिनट बचा बाटे। अब हुआं पहुँचब ना त हमें मिले कैसे? अब एक काम करती, और कौनो के लगे लगाई, लेकिन और कौनो के नंबरे ना ना। ठीक बा, अगर फोन लगाई कह देब यार, करेजा पहुँच ना पाए, गाड़ी केहू के मांगत रहे, गाड़ी ना देन, साइकिल पंचर है हमार। चलत ही, अब दुख के बात है, ये जात ही। का दुलहिन, भले यहाँ? हाँ बाबूजी, नमस्कार। नमस्कार। अरे नमस्कार ना, पैर छुई ल्या। नहीं, नहीं, हमको पैर और छूना नहीं आता। क्यों रे? अरे, तो आज काटेंगे बल्ब है। ए, देहात में आया है, तनिका गाँव के रीति रिवाज के हिसाब से काम करा। मुझे गंवारों वाला काम नहीं करना है, तुम करो वही गंवार वाला। अच्छा संस्कार सिखा, पैर छुआ जात है, पैलगी कीन जात है। नहीं, नहीं, हमारे यहाँ हाय हेलो होता है, पैर वैर नहीं छुआ जाता। हाय हेलो होता है? हाँ। यहाँ ये देहात, यहाँ हाय हेलो बाय ना चले। चला ठीक है, सीख ले धीरे धीरे। इनको कुछ समझाओ। समझाओ। देखो, दादा, देखो पहले ऊपर मेरी तरफ देखो। हाँ। बाबू के ऊपर बाल नहीं है, लेकिन सोचो उनके अंदर कितना दिमाग है। तुम्हारे अंदर कोई कॉमन नाम की सेंस की नाम की चीज ही नहीं है तुम्हारे अंदर तो। अरे, बिल्कुल भी नहीं है। लागत भाई हमार लड़कवन होए। अरे, तोका का बताई, मेहरारू ना जैसे लागत बा, हमार माई और इतना ओतस ज्ञान बांटत बा हमका। हाँ, हाँ, चलो मुझे कमरा बताओ कहाँ है। ले जा कमरा, ले जा। इनका ये नहीं जाएंगे, मैं जाऊंगी। खाली मुझे बता दो किस तरफ है बस। चलो मैं दिखा दूँ। नहीं, नहीं, मैं चली जाऊंगी। मेरे पैर हाथ नहीं है क्या? मैं नहीं जा सकती। कमरवा अरे चला, गचर गचर ना दे, चला दिखाई तो कमरा। पतोहिया तो ठीक है बा, हमार बेटौने खच्चर आए। एका केतनो समझाए, तेकरा अकल तो होत ना। चला ठीक है, पतोहिया भाई आज।